हट चल दूर। तै कहाँ ये बैठी है आई के? हाँ? हम का करती अम्मा तोका? तू काका की इनके लगे बैठी के है तोका? का हुआ तो बैठी है ही। इतना पहिरे ओढ़े हारे की भाई लखत। अच्छा। दलिद्दर के बिटिया आई के। तो हमरे पास आत हम पहिने ओढ़े यही। उहे तोका लखत ये है। आ तोका कौनो काम धंधा नाय ना करे के? बाटे अम्मा, हम कहे तई के बैठी रहे हैं, तबियत आज सही ना आया है। वो तहार तबियत ना सही रहत है। हम कहे का करी, आज बहुत ज्यादा तबियत खराब है कि हमका पूछबे नहीं करते, का करी। तू वैसे आई गई है, का जानी कहाँ का धरी धराई रहू, मिल गई है। का करी फिर? जा काम करा, जा उठा, जा काम करा, हियाँ बैठे के नाहीं ना तो। आ इनके लगे बैठी दिखाई दूँ ना, तो हम बताओ तो ये का से दूर रहवा करा इनकी। काहे हाथी का हुआ? हाँ, इनसे दूर रहवा करा। आ ये नहीं तो अपने घरे के ही। अपने घरे के ही, बेशक ही अपने घरे का। कौनो चीज का जानी कहाँ का रही न कहाँ का नाही। जा तू काम करा। हमका खदेरते रहत हैं। जा तू काम करा, जा। जाए जाओ का खाई उस बनवाई दे। अब हम चले होए हम तो बाजार। अच्छा। हाँ, आ का कहत ही तो हम तो सब कुछ खाए ले हुए, छोला, समोसा, जौन कुछ रहे। खाना नहीं बनवाई दी तो ना। नहीं, ओका बनवाई दे, ओका कराई दे। उ बैठे बैठे सुकुवार होइ जात गया है। तो कुछ जाऊ जी चूल्हा में देखाई दी परी। ओका बनवे जा, जौन कुछ बनवत है अपन खाए, आ हम तो चले हुए बाजार। चलो ठीक है अम्मा। हाँ, चलो, जा, जा। गोबर बहावे के हा, कुल बहारे बटोरे के हा, कहाँ गए? चला एका बहारा बटोरा, एका बहावा गोबर गीदर। का जनी का करती हैं? का करती हो? जात रहे अम्मा आटा साने। बोलाऊ का अम्मा? तोहका के बोलाए से? जा तू ओल्ला, तू निकरा जी करा घरे से, ना करिया होई जाबू। जा पंखा लगाए ला, सोवा ही दलिद्री बिटिया कह जा सब करे। नहीं बैठी रहे, ता आवाज ये सुनान तो चली। अरे तो इनका बोलाए है, का हम कहीं आवे गोबर गिदर बहावे, बहारे बटोरे। आ तोहका का निके कहत कि तू आवे निकर जाओ, जा लगाए ला पंखा सोवा, ना करिया होई जाबू। चला ठीक है, फिर हम जाते। हाँ, जा तू। का कहती, एका गोबर बहाए जा, बाहर बटोर डावा। जाती अम्मा, अटवा सान ली तो। पहले एका सब कैला, अटवा अटवा सानू बही चला, इतना पाथ के धई दे, खराब करो, संझा के रोटी पोई के धरे यहाँ। तो का करी, अटवा सान ली, तई कई ली, तो नाही, पहले हियाँ कैले, चल बाहर बटोर ले, गोबर उठा दी, ले जा खेते बहाई आओ, छेड़ी गोरू खवाई ले, तब खाना पीना बनाऊ। खाना पीना नाई दिन में बनवे के है। और खड़ी रहा, आवत है। हाँ, कानी कहाँ गली दलिन के आई हैं, कौनो चीज करे के इनका कहा तो 20 चक्कर ये लगाए अपने। बीड़ा उड़ा लेहे आवा। उठावा तू ऐसे, हम लेके जावे। कैसे एक चीज कहते ही रही थे करे के। हटा। हाँ, ले जा बहावा। सुबेरे से इतना काम कर रहे, जात रहे आटा साने, आटा ना सान पाए, कहत हैं कि बहारे का है, बटोरे का है, गोबर ले जाई, हम ही नहीं फेंके का। का करी, हमारे घरे वाले हमार लाइफ हमका हियाँ कई दिन हमार जिंदगी बर्बाद कर दिए। एक जनी के कहत यहाँ पंखा लगाए के ओलर गया और हमका कहीं दलिदरिन के बिटिया आया है। का करती है? तोका काम, कौनो काम वाम है कि नहीं? कुछ ना अम्मा, बैठी रहे, का करे, सुबेरे से इतना काम करे तो। हाँ, बिना अढ़ाई एक पलड़ी लइ जाऊ, गोबर बहार दिहू, सारा काम तू कई जाऊ। और कौन काम करी, बहार वहार डाए, और का करी बतौबू? काम करे, काम तो बहुत है करे के, आराम बैठे के नाहीं है, जानू? जात रहे आटा साने, अब चलते ही बनावे बनावे। आटा साना जी, पहले चला का कहती, वहाँ कौन है, कौन जावा? और चला उ नहाए धोए ले, धोती ओती पछार उछार दे, आ सबका ही ओइली तो बनाऊ 12-1 बजे ताई। का बनउबे? बनाई जाऊ, सब्जी रोटी बनाई जाऊ। हम तो जाए के हम सबको बाजार अबई, अपन बनौने के धरे रहू। मतलब तू सब बाजार जाओ, उनका खियावा, हम बनाई के खाई सब्जी रोटी। तोहर मुँह है खाए ले, कबहू देखे रहू? हम दलिद्दरिन के बिटिया है। हाँ, दलिद्दरिन के है, कबहू देखे रहू खाए वाला चीज? चला ठीक है। और ओकर सब कई जावा, उठा जा, भागा हियाँ से, चला करा, ये बैठे के ना है, आ पंखा चले न चाहिए। यहाँ खटिया चढ़ के बैठी है।